अरे बिगाड़ू, बिगाड़ू, हे बिगाड़ू, हियाँ हो। अरे नेताजी, आप? अरे नेताजी, जय राम, कैसे आए हो रे? आदेश करते हो, हम खुदे दौड़त चला आए नेताजी, आप काहे इतना कष्ट किहे हो? अरे बिगाड़ू, पहले शांत रहो, चिल्लाओ ना, नाहीं कौनो सुन लिहे तब हाहाकार हुई जाई। चोरी चुप्पे तो आयन है, केउ जान ना पावे। जानत हो आजकल के बुढ़वे बहुत सतर्क होइ गए हैं। 5 साल तो वैसे नहीं मुँह दिखायन है, अब आज आयन है। अरे विधायक जी, आप हमार नमो लेके बुलाए लेते तो हम धन्य होइ जाइत है। आदेश करो, आपके आज्ञा के पालन हम करे खातिर तैयार हैं विधायक जी। अरे आपे के छत्र छाया में हम जीत खाइत है, आपे के देन हुए जौन ई सब चलत है, अब आपके काम न करब? अरे भले मनई हो, पहले शांत तो रहो। तो सुन लियो बिगाड़ू, इलेक्शन के टाइम आवे वाला है और 5 साल तो हम गाँव में आए नहीं। अगर कौनो देख लिहे तब जानत हो कुल अनाप शनाप बोल देते हैं, काम ला तो सारे गरियाई बैठे थे, लेकिन अब का करे, सहइ क परत है कुल के। अरे तो सरकार बताओ हमें करे का है? अरे तब जानत हो तोहरे अलावा और केउ ई काम कर ना पाई। जवन दलित बस्ती है उम्मन मुर्गा दारू अब बंटवावे का आज से चालू कर दियो, और जौन मुस्लिम बस्ती है उम्मन सिर्फ मुर्गा बंटवाओ। वह चाहे तीनों टाइम मुर्गा मांगे, तीनों टाइम मुर्गा की व्यवस्था करवाओ, और जौन दलित बस्ती है उम्मन दारू और मुर्गा दोनों बंटवाओ। अरे नेताजी, और जौन हमें सबका वोटवा पहले दीन ना, उन्हें खत्ती कुछ अलग से व्यवस्था है कि बस यही में? अरे बिगाड़ू, जनते हो इलेक्शन का टाइम है, उनके सब पर ध्यान दीजिए बाद में। अबहीं सबका एक समान देखो, जनता का सब आपन हो, सबका एक समान देखो। और ओकरे बाद में जौन ये बूढ़ महिलाएं हैं, इन्हें सबका धोती, और जौन बुजुर्ग लोग हैं, इन्हें सबका धोती कुर्ता दोनों फ्री में बंटवाओ। और हमार आदमी आई एक ठो, और उसे हम संपर्क कराए दे, वही से जुड़ा रहो और काम बढ़िया से करो। और दारू मुर्गा में तो कमी ना रखो, जे बेर मांगी तो बेर दिहो। अरे नेताजी, कैसे आना हुआ? अरे हमरो सबके सुनो, हमहू सब गाँव जवार के होई, हमार सबके नहीं सुनबो? अरे अब नेताजी तहार सबके सुनिए, वे अपने काम से आए हैं कि तहार सुने आए हैं? तुम्हें नहीं पता है कि इलेक्शन स्टार्ट होइ गए है, इलेक्शन के टाइम आ गए है। अब प्रचार प्रसार के लिए अपन व्यवस्था बनावत है। 5 साल तो मुँह नहीं दिखाइन है कि हाँ जनता लोग कैसे है। अब दारू मुर्गा बंटवावे खातिर आए हैं, वैसे थोड़ी आए हैं। दारू मुर्गा? अरे पहले ही नहीं, नहीं, अरे सब जने आपन हो, जानत हो, उनसे कोनो पर्सनली काम रहे ना तो चोरी चुप्पे चला आएन। अब जब आई बताए के माइक शाइक लागी, बढ़िया मंच लागी, ओकरे बाद बात बतकही हुई, मुद्दा सब आपन रखियो। हाँ, हम सब आपन मुद्दा रखब, प्रधानमंत्री के योजना गिनाए के, ओकरे बाद चाय पानी पी के चल दियो। अरे तब चल ना दिहे का, हमरे सबके वो समस्या सुनिहे? सुने को तो अब तक 5 साल में का चक्कर शकल दिखाई जाते, शकल नहीं दिखाइन है तो काम करिहे? तो सुनो नेताजी, ई दारू मुर्गा पर तहार दाल गले वाला अब नाई है। सब जमाना बहुत एडवांस होइ गया है, सोशल मीडिया के जमाना है, बच्चा बच्चा जान गए है कि दारू शराब पर अब आजकल वोट केउ नाई दियो। और जौन ई सब चलत रहा, सब टाइम खत्म। हाँ हो नेताजी, पलई काका सही कहा थे। सुनो पलई, ज्यादा राजनीति ना बताओ हमें, राजनीति के बाप हुई हम। अरे वो तो पता है राजनीति के बाप हो, हमरे आगे पैदा भयो, हमें एक रास्ता बतावत हो। हम विधायक सांसद होइ गए तो एकरे मतलब ई थोड़ी है। अगर यह विकास किया होते, कमवा किया होते, गाँव जवार में आए गए होते, तो तुम्हें ई नौबत ना आवत मुर्गा और दारू चोरी चोरी बंटवावे का, पैसा बंटवावे, धोती कुर्ता बंटवावे का। अरे क्यों नहीं, हम सबका समस्या क्यों नहीं सुनते हैं? जो हमारे पास आता है सबका समस्या सुनते हैं। अरे उन्हीं की समस्या सुनत हो, वैसे बिगाड़ू जैसे जे चमचा है तोहरे चार जने आगे पीछे जे घूमत है, उन्हीं की सुनत हो, हमें सबका तो कभो नहीं सुने हो, गाँव में मुँह नहीं दिखायो है। विधायक जी, मामला गरमात है, जल्दी से निकल लियो। हाँ तो सही कहो, निकल न लेबो तो मामला तो गरमाइन जाई। और सुन लियो बिगाड़ू, अगर कौनो काम कियो यही मेरे गाँव में तो तुम्हें गाँव से बेदखल कर दिया जाई गाँव भर मिलके। नहीं तो सही सलामत से सही काम कियो, दलाली मक्कारी करब बंद कर दियो। पहले ही तो तोरे सबका हम देख लियब, इलेक्शन के बाद देखब। अब मैं सबका का देखबो, अब तो जौन देखे के जौन जनता देखी तुहें। अगर यहाँ रुक गयो तो जौन अगर वीडियो बन गए, एको वायरल होइ गया तो जौन पुरनकी धार है बहुत धार चली जाई। नहीं, इनसे जल्दी भागो। सिक्योरिटी, जल्दी गाड़ी स्टार्ट करो, जल्दी भागो, ये मामला गड़बड़ान जाता है। फोन से बात हुई बाद में।